हम उन्हीं पाड़े के चलते बाझ गएन काका। वे कहिन कि मेहरारू घर के चिराग होती है। बस इहे बतिया काका मन में बैठ गए कि घर में एक चिराग जलत है, लाओ बाहरो जुगाड़ कई के एक ठो जलाई ली, दोनों ओर अजोर रहे। बस यही चक्कर में अइसन अड़बंगे बाझन काका कि हमार जिंदगिये झंड होइ गए दादा। अब दोनों मिलिन में अइसन सुलह समझौता होइ गए कि दोनों मिलके यस हम्मे काढ़त ही तीन टाइम, सुबेरे, दोपहर, संझा, जबे पावत ही तबे कूट दियत ही दादा। अब हम का करी ददई? अरे तो पाड़े गलत थोड़ी कुछ कहिन ही। मेहरारू सही में घर का चिराग होती है ढूढ़े भैया, लेकिन जब तक एक ठो जले तबे तक चिराग होती है, और जब केहू दूसर बारे क कोशिश करत है तो चिराग से चिता बनि जात है, और 2 मिनट के अंदर। ई तो गलत बात है ना काका, उन्हें पूरी बात बतावे के चाही कि नाहीं बतावे के चाही, हैं? आधी अधूरी बात के चक्कर में हमार जिंदगी बंटाधार होइ गए काका। अब तोहरई दोनों जने हम्मे कुछ राह बताओ काका, हम्मे कुछ दाएं बाएं सूझत उझत नाई है ए समय, देखात उखात नाई है काका हमरे ए समय। तू काव कइ लेबो भैया, तोहे जौन करे के रहा उ कइ भयो। अब जौन कुछ बचा है उ दोनों मेहरारू तहार करिहें। अब तू हाथ गोड़ धोई के प्रेम से बैठो और टुकुर टुकुर देखो, एकरे अलावा तोहरे बस मा कुछ नाई है ढोढ़े भैया। अब यही मेर ना कहो काका, अबहीं हमार उमरिये काव है, मुश्किल से 30-31 साल के बाटन, अबहीं पूरा जिंदगिया परा है, कुल चौपट होइ जाई काका। अरे तो जवन अजोर करे खातिर लाए रहो घरा बहरवा दोनों जगह, वहीं बारो और प्रेम से अजोरिया बैठो। अब का आफत है दादा तोहरे जीव के हो? काका, हमार आत्मा बहुत दुखी है। अब मौज ना लियो काका हमार, न सरापे निकरी, एका बताए दीथे, जान लियो। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। हे पाड़े हे, यहाँ रहो, यहाँ रहो, दुपहरिया ना ज्यादा नेवारो, चले यहाँ रहो तनी ता। अरे काका, गजोधर पाड़े कैसे याद किहो? आदेश दो, आदेश, कौन काम है, अभी करके देता हूँ। यका ढोड़वा बेचारे कवन अकिल बताई दिहो पाड़े, यस तोहे नाई करे के चाही। जैसे दाना दरीना होइ गयो, 50 साल के अवस्था में पहुँच बाट्यो, लइका लोहरी मारे जिंदगी एकदम चौपट कई दिहो। ई कवन तरीका हुए हो? देखो, गलत बात ना किहो काका, हम यन्हे कुछ नाई कहे हन। खरियाने में चार मनई के बीच में बात चलत रही, वही हंसी मस्करई में हम बोल दिहन। हम का जानी कि इतना सीरियसली ले ली है ये। उ तो जब ये मेहररुआ तुसरकी ले आइन, तब हम जान पाएन कि यस बड़ा कांड कई दिहिन। हे पाड़े फुफ्फा, झूठ ना बोलो न, चचवा तहार दबाई दियब रतिया मा। और जतना हम आज 15 दिन से खून के आंसू रोइत है ना, एक एक चीज तोहसे हम चुकाइब, तुका हम बताई दीत है। ढोढ़े, पहिले तू अपने दोनों मेहररुअन से निपट लियो, तब तू हम्मे छुई पइबो, तू हमार बार नहीं उखाड़ पइबो भैया, हम खूब नीक के जानित है। खबरदार पाड़े, अब लइका के मौज ना लियो, वैसे ही इतना परेशान बाई लड़का। अब ढोढ़िया भैया, तू एक काम करो, जौन होए के रहा उ होई गवा। अब तू घरे जाओ और जैसे 32 दांते के बीच में जीभ रहत है, वैसे दोनों मेहरारू के बीच में तू रहो। कुछ यहर वहर करे के कोशिश ना करो, नहीं तो भैया तुहैं केउ बचाए बचाए नाई पाई। यहाँ एक ठो से निपटी नहीं मिलत है, तू दुई दुई ठो पाले हो, तो तू ही भैया झलबो झंकबो, हमरे सब कुछ नहीं कहवे पाई। देखो भैया लोग, आप लोग का अगर हमारी वीडियो बढ़िया लागे तो लाइक कइ दिया करो और कमेंट कइ दिया करो और चैनल का जरूर सब्सक्राइब कइ लो भैया। ऐसे बढ़िया बढ़िया वीडियो देखे खोए तो हंसी लागे, बढ़िया मजा आवे, तो जरूर लाइक कइ दिया करो वीडियो का, कमेंट कइ दियो। और चैनल के नाम तो जानते होबो, JMS viral video है।